वाला। ये देखो। ये तो पूरी हाँ, डंडी तो पूरी डंडी। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। हाँ, आ रहा है। हाँ, जो वही घर के। अरे यार। हाँ। मेरे वो भाग जा रहे हैं, वो लड़ाई करते हैं, वही ढूंढ जाओ। अरे बच्चा, राम राम। भवानी घरे में रहत बच्चा? हाँ। हंसराज के लड़का है? हाँ, हाँ, वही के चाचा। अच्छा। हाँ, चाचा। और कहाँ, कैका ढूंढ रहे हो? अरे, हमार मेहरारू। अच्छा। लड़ाई रोज मचाए रहती हैं। हाँ, हाँ। महतारी, अब महतारी आपको बताइए ना कि वहीं आ गए लड़ाई करके। बार-बार फटकारे में गए, परेशान न हो, है ना? चूड़ी उड़ी टूरे हैं हाथे के। हाँ, हाँ। हाँ, भाई गए, गए। कहूँ जाई तुम परेशान न हो। अब का बताई, परेशान की बात है ही है। हाँ। लड़ाई मचौती हैं आपस में। हाँ, हाँ। अब मेहरिया के सुनो, हाँ, तो महतारी गुस्साती हैं। हाँ। महतारी के सुनो, मेहरारू गुस्साती हैं। सही कह रहे हो बच्चा। समझ लो, होली कबे रही है, हाँ। अब हम का बाहर चला जाई, हम लड़ाई मचाए हैं। बच्चा, मेहरिया राखब बड़ा बलगा काम है आज के युग में, समझो? हाँ, क्या भैया? हाँ, सही बात है भैया। मेहरिया राखब बहुत बलगा काम है, और ये तुम्हारी ही बात नहीं ना, सबकी बात। सबके घर घर की बात है। हम पाछे तो अपन निपाट लान है, और तुम्हारा बे बच्चा जो है, देखो हम बाहर आए कौन तरह तुम हाँ, चाचा, यही कही थी फिर। समझाई तो बच्चा, देखो, तार है, बहुत जानवर परेशान करत है। लगाए। का बोए है? टमाटर है बच्चा। हाँ, की लागी। ये हुआ है बच्चा, यो मान के चलो कि औरत बहुत खतरनाक चीज है आज के युग में। हाँ। गांधी जी का जानत हो? कबो अंग्रेजन से अपना स्वयं जाके ऐसे नहीं लड़े, उनका थप्पड़ मार देनो, को लाठी डंडा से लड़े हो। उनका एक तरीका रहा कि अपना कष्ट देत रहे, वही से अंग्रेज परेशान हो जात रहे। और यह तरीका औरतें सही बात चाचा। पता का करती है? तुम्हें शादी साल खान हुई का हुई? दूसरा साल चालू है। हाँ, साल भर बहुत ढंग से रही है। और जब तुमका पढ़ ले है, कह दे से तुम्हें का है, तो फिर भूत लागत है। भूत लाग के नहीं लागत तुम्हें? ये भूत लागत है। और दुनिया भर की समस्याएं हैं। अरे, बहुत परेशान रहे बे, तब तो कई फुकहा आराम दिखाई दे है। हाँ। महीना खान से आराम रहा है। हाँ। शांत पूर्वक राजी चले गए और बाहर, हम कहते हुआ एक बार कुछ कमा लाई जाके। रात में दवाई खाती? हाँ। दवाई खा ले हैं, फिर उसके बाद जगह है कि ऐसा है, देखो हमारा तबीयत खराब, हम हाँ, बस, बस, बस। पता कितनी दवाई खाई है? इतनी होशियार होती कि ज्यादा दवाई न खाइए, जानती है, ये तो खाते आदमी मर जात। वो तेज दवाई खाई है, भैया। हाँ, जितनी वो बची रहे। हाँ। अरे ना, केवल मनसवा परेशान। परेशान रहे। बस, यह बात है, देखो। ये इतना करे खातिर। अरे, अबे 2 दिन पहले दवाई करा के लावा है। हाँ। काल से फिर भक मामा दिन। अब महतारी कहती, आज दिन तू बीमारे रहती। अरे, जब बीमार रही तो करा के करबे करी, दवाई न करबे तब बेकार है। भैया, एक लड़का का हम जाने थे, इसे पचासों वाकिया है। एक लड़का बढ़िया मास्टर रहा। अब वो बियाह बा, बियाह के बाद अपने मेरे साथे रखे ना, डाला। तो साथे लेके गा, पता नहीं कैसे का ओके मास्टर बना, और वो खुदकुशी कर ली लड़कवा। वो मर गया, वो मेरे वक्त चक्कर में। हाँ। अब कहती हमहू के लेवा लाई, चलो अब बताओ, लेवा तो लाई जाई, महतारी का अकेले रहिए का घर में? देखो, हम एक पक्ष का ना कहब बच्चा, एक पक्ष का ना कहब। दोनों जन का कहो। ये में दोनों जन का गलती होती है। हाँ, एक हाथ से तो ताली नहीं बाजती। एक हाथ से ताली नहीं बाजती। दरअसल का है, जो मान लो तुम्हारे घर के हम बात नहीं कर रहे हैं, या समाज की बात। समाज की बात है। क्या भैया? हाँ, समाज की बात है। हाँ, आज जो सासू है, जो सास बनी है, वो तो बहुरिया रही, तो का अपने सास के साथ इतना करे ना, जैसे मंगती हैं? अब का बतावा जात? अरे, कहो, बिटिया बहनी है, आई है, वैसे कहूँ नमक तेज हो जाए, कहूँ तेल तुम ज्यादा करो, दुनिया भर के नुकुस निकाले हो। आय? जब आदमी कमी ढूंढे लागो तो स्वर्ग में भी भैया कमी निकल जाओ तो बच्चा। बाबा सही चाचा, समझ जाओ कि काले तो लड़ाई किए, महतारी कहा थी मैं जाते हूँ अपने किहाँ। हाँ। वो कहा थी बहुत जाकर तो मर जाइए महतारी, मैं कहा तो अरे कहाँ अब तुम परेशान हो, बीच में मरिहन तुम्हारी, तुम करो तो का करो? कब को तो ऐसा लगा तो हम लोग सुसाइड कर लेंगे। अब का कीन जा, बहन का सवेरे समझ लिया, सुबह की निकली है। हाँ, हाँ। कहूँ ना जाई। हाँ भैया। अभी भी आई नहीं, नहीं। अरे नहीं आई ना, पता चला कहाँ, कहाँ नहीं आई। अरे कहूँ ना जाई, कहाँ जाइए भैया? मइके से आगे कहाँ जगह है? अब वही बाप महतारी के पता न कहे तना के हैं जो मुँह बिटिया बहनी बैठा ले। हाँ, सही बात। हाँ? उनका तो वही लागा खेद देवा चाहिए ना। हाँ। कि तुम अपने गाँव में जाओ, ये काम नहीं है। लड़ाई करके नहीं, ऐसे ना हो। ऐसे ना हो, ऐसे तुम साल भर रहो, कोनो दिक्कत नहीं, लेकिन लड़ाई करके ना हो। अब हुआँ फोन लगावा कि बुला ला जावा कि नहीं, चले जाओ, समझा जावा, कहनी तो कहते हम का करी? कौनो ना आई, इनकी भाई जो है, देखो, बताइए। सरकार हमार फोन की थी, कहा था हमारे बहनी कुछ बा तो तुम्हारा बहुत महंगा पड़ी, ये हाँ, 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 हाँ। अब बहनी गलत न देखिए कि बहनी का कमी का नहीं ना। दरअसल इनमें रोल भैया उनका बहुत हुआ था, जो बहनी नहीं होती है, मतलब, हाँ, लड़की की, हाँ, यहू तरह की, जैसे लड़का के लिए बहनी बहनी है, वो उनका रोल है, और दोनों पक्ष का। जे सारी सराजे तुम्हारी, वो बड़ा तुम्हें फोन वोन करती हो, जो बड़ी बड़ी हुई है। करते हैं। हाँ। फोन बंद करके धर आवा है, वो अपन फोन ले। ज्ञान फ्री का बहुत देती है। हाँ, लेकिन इनका जो नहीं पता है कि वैसे घर परिवार को बर्बाद होई, आदमी बर्बाद हो जाई। अब उनसे हाँ, का उनका का मतलब? लेना देना? उनसे का मतलब, चाहे घर बर्बाद हो, चाहे कुछ हो, वो तो हमार हुआ तो हम जानी थी। बताओ, तुम सीधे साधे लड़का हो। काल संझा से खाना नहीं बना घर में। हाँ, हाँ। अरे हंसराज का वो स्वभाव जाने बहुत बढ़िया, तो पाछे भवानी खेरे में तुम्हारा पसंद है, वो बढ़िया परिवार है। अब बच्चा। बहुत परेशान है, हमें तुझे कहाँ मर जाए या लागल कसम। अरे लाला, कुछ ना करे, बस सब ठीक हो जाए धीरे धीरे। अब ये शादी के 4-5 साल भैया ये रहा था करपो, ये का तुम अगर निपाट लियो लाला, तो जीवन आरोग्य है, फिर कोनो दिक्कत नहीं ना मान लो। अब कहती हैं अलग रहबे यार, हम का अलग रही तो मतलब महतारी खाली कहीं के साथ रही? सही है। वही के साथ रही, हाँ। बताओ। पाल पोस के तुमका बड़ा करेन है लाला। हम दुई के सिवा को तीसर? तीसर को है? यहो ना क्या कौनो भाई हो तो भाई उनका लोग चली जा अपन रह जाके। हाँ, हाँ, हाँ। और भाई ने अकेले हो ना? हाँ, अकेले हैं। हाँ। बहनी रही? हाँ, बहनी एक रही, बहनी के शादी कइ दी। अच्छा, अच्छा। अच्छा, बाबू तो बे हैं? नहीं, खत्म हो गए। बाबू खत्म हो गए? हाँ, हाँ, बीमार रहे काफी दिन। काफी दिन। देखो, है बगल के गाँव है, लेकिन हम गए नहीं। आओ तो जाओ तो नहीं ना हो तो कहाँ जानो, आओ जाओ तो जानो। हाँ, यार बच्चा बताओ, तुम वो हम ये टूरी थे ना, भाटा, ये टमाटर टूरे जा रहे हैं, टमाटर, तो वही भैया के साथ टुराई थे ना, ये ठीक है, तो गए, हैं, फपका तो हम तो कहे, "ये कुआ है भाई, देखे घर के औरत है, बिल्कुल ऐसे घूंघट घूंघट नहीं करे।" अरे वो दादा रे चीन्हा तो नहीं हूँ, एक दो बार घरे गए हैं, एक दो बार लड़ाई भे रहा है। हाँ, इनके सामने? हाँ, तो बोलवावा रहा, हम कहा, "देख लो दादा, बताओ कोई की गलती है?" हाँ, हाँ। तो सरासर मेहरारू की गलती निकल रही थी। अब भाई बूढ़ बाढ़ आदमी है तो का करियो बताओ, पूछो झूठ हो तो। भैया डांटे नहीं ना, समझाए नहीं ना। समझावा तो समझावा न, डांटे नहीं। आजकल देखो ज्यादा नहीं समझावा जा सकत, उतने समझावा जा सकत है जितने में आदमी बात माने। हाँ, हाँ। और नहीं तो आऊ आदमी कहते रही, "ये खुदे खराब है, ये तरह का।" ये खुदे खराब, सही है। ये तो अलग सुन। अरे तो बाद में कहते तो नहीं, आपन आपन घर नहीं जा सकता है, या कहनी मेरा हमार का, हमारे घर की पंचायत में काहे आवत है? हाँ। हम का गाँव के बूढ़ बुजुर्ग आदमी है, तो बोलावा ना, जैसे सयान आदमी है। सही, सही, काहे नहीं भैया? तो बताओ, कहीं गलती है? हाँ। मेहरारू की गलती निकली कि नहीं निकली? और का, और का? अच्छा, महतारी हमार कहते हैं कि समझ लिया या का भैया, हमका अलग न करवा जाओ। हाँ। नहीं, अलग ना रहो बच्चा, अब का है, वहू आसरा में एक रोटी पा देंगे, नहीं तो का, बताओ, दवाई दर्पण होती है, कमाब ना तो कहाँ से दवाई दर्पण कराओ? कहाँ करियो? जौन की कराई, महतारी की कराई। खेती ज्यादा नहीं ना बने ना? खेती नहीं ना। बटाई उटाई ले हो? बटाई पर 1 बीघा लिए रहा है। हाँ। एक तो जानवर रहा, इतना गन्ना ताको, तो कहाँ बताओ, मेहरारू जाई ताक के खेत। अरे, कहाँ जाइए बस। शाम सवेरे अउती है ना, दिन भर खेत में पड़ी रहती हैं। चना बोआवा रहा है 1 बिसुआ तक। हाँ। दुई हराई बोई दिहन रहा, चना के हो जाए चबाए वाए। घर वर का है ना, कहाँ वरा वरा। वही तुम्हारे चली जाती हैं। हाँ। अब बताओ, अब हमने चले जाइबे तो टाइम से न खाना पाइए, न कुछ पाइए, लेकिन फिरो नहीं कुछ चाहती हैं कि 4 बजे तुम्हारे में खाना देगी, 4 बजे नहीं देगी। सही, सही। ये तक उड़ान नहीं मिलता। एक तो ये मोबाइल जब तक सचरी का है ना, ये बहुत बड़ा दुश्मन है। ये अच्छा भी है भैया, बुरा भी है। इनके भन से लगा दो, हम यो हन, हम वो हन, पता नहीं का। अरे जो कुछ हो, तुम भाई साले भर के घर की हो, ठीक है, लेकिन अब तुम जहाँ पे ही हो, वहाँ सब कुछ है तुम्हारा। वही है सब कुछ। हाँ। लेकिन समझा तब ना, बस वही मोबाइल, जब देखो मोबाइल में व्यस्त, जब वही मोबाइल। जानी कहाँ ना सार फोन आवत है। हमारे ला ससुर न कतो इतना फोन आवत हो, जितना मेहरारू के ला फोन आवत है। वो में कंट्रोल करो, वो में एक दिन मोबाइल एड फोड़ आ रहे हैं, फिर दूसर लइके दीन। अच्छा, तो का कीन जाए भैया, वही तो है, समस्या है। लाला जो परेशान ना हो, कहूँ जइहैं ना, आ जइहैं, समझो। अरे तुमका परेशान आ करते, तुम परेशान ज्यादा ना हो और उल्टा सीधा ख्याल मन में ना लाओ कि हम जान वान देबे, सब ठीक हो जाई। अबे लड़का बच्चा जहाँ हो जाई है ना, सब सम्यान तरे रहा लगे है, कोई दिक्कत नहीं ना। सही हो जाई। है कि नहीं भैया? हाँ, बिल्कुल सही, सही कहो। हाँ। सब वही यहाँ विचार से गदेल वगैरह हो गई, कहाँ सही हो जाई। हाँ, जहाँ लड़का बच्चा ऐसे भी है तो यही सही सब हो जाई है। और ये बताओ, बाप महतारी कै साल का है, कितने दिन का तुम्हारा साथी है? जैसे हम इनसे कही, हाँ? जैसे मान लिया वो महतारी छोड़े तो दूसर महतारी मिली कि नहीं? मिली कि नहीं? वही के घर पर यही की सेवा कर तो का दिक्कत है? हाँ, और का? बताओ, पढ़े लिखे है तो नहीं कि अनपढ़ हो। अनपढ़ हो, पढ़े लिखे स्कूल पास हो। अच्छा, अच्छा, एक चीज ये है, जो सास होती हैं या तो वे अपनी बिटियन का, हाँ। वे अपनी बिटियन का जो तू सिखावतू कि ये ना करना, वो ना करना, तो वो तो कहू बिटिया है, वो तो सिखावा होई कुछ, हैं? तो तुम दूसरे के बिटिया का काहे उम्मीद करती हो इधर? ये तो चाचा दिक्कत दोनों पहलू में है भैया, सोचे के चाहिए और सोच समझ के भाई काम करें लोग। तो बच्चा ऊट पटांग कोनो काम ना करो, सब ठीक हो जाई। जब धीरे धीरे आ जाए, तो का बतावा जाए। अब यही कहे कहा तो गई है, तो यही कहे जाए। हाँ। आपको। अबे हाँ।